नमस्ते मैडम जी। नमस्ते। क्या हो भैया? हम समूह से आए हैं। अच्छा। तो कुछ स्कीम बताना चाह रहे हैं आपको। ये का होत है? समझाएंगे तो आप समझ जाएंगी। समझाओ। जैसे एक दिन में आपका जो है 100 रुपया कहीं ना कहीं खर्चा हो जाता होगा। तब का करी, ओका अचार धरी? अचार नहीं धरना है मैडम जी। हाँ। वही आप हमारे जो है कंपनी में जमा करें। तो ओम्मे हमार कौन फायदा है? बहुत फायदा है मैडम जी, जैसे आप पैसा जो है बचा नहीं पाती हैं। हाँ। और वही चीज जब हमारे कंपनी में जमा करेंगी तो साल में जो है आपको 12 तिया 36, 36,000 रुपया जमा हो जाएगा और कंपनी की तरफ से 4,000 मिलेगा, यानी 40,000 रुपया आपका साल में रखा है। इतना देर से का समझावत हो, हमरे कुछ समझ में ना आया है। और हम जौन कहित है, ऊ समझो। क्या कह रही हैं आप? हम ई कहत रहेन कि हमरे खटिया पाके बैठा है और उहो हमरे बगली, और हमरे घरे एक्को आदमी नाई है। और अब हम हल्ला कइ देब, नाई जौन रखे हो जौन दइ दियो। अरे मैडम। घरे गा। अरे मैडम, ज्यादा कुछ ना है, ये मोबाइल है। और एम्मे का है? अरे बैग है, कॉपी कलम एमन रखे है और कुछ ना है। पैसा वैसा है? कुछ ना है दादा। और कसम से कहित है, आज के बाद में हम मेहरारू के स्कीम समझावे ना जा। हाँ, तो ना समझायो।